लाला दाऊ सब बतावत हन कि आप कौनो दिल्लगी करे हा, का दिल्लगी है? हम दिल्लगी करे ही सही है, हमार गाँव देश जान रहे है। अच्छा। हाँ। और लायु रहे चुल्हा पार के, बर्मा जात के हम लाए रही, औरत साथे हमरे आ रही, रही हुआ। हाँ। हाँ। अच्छा। ओकरे बाद वो आवाजाही समझ 21-22 हजार रुपया खतम देहे वही। ओकरे? हम दइ देहे ही। अच्छा। और का? तो आए कि नाहीं रहे? वो कहत कि हम तोहार जिंदगी भर एक साथ देब, तू काहे घबरात हा, ई बिना हम ओकरे पीछे लाग गई। अच्छा। हाँ। तो तोहरे घरे एक आध बार आए कि नाहीं आए? आए रही, एक रात के आए रही। अच्छा। रही, ओकरे बाद गए, हाँ, फिर आज के आवे कह रही, आज नहीं आए, हाँ, कौनो प्रॉब्लम है। हाँ। फिर अइहैं ठीक है, लेकिन हम उनका पैसा कौड़ी देत नहीं रहे। नहीं, पैसा कौड़ी देहे रहबे तबे तो आए। वो ठीक है, लेकिन हमका जीवन साथी माने, हम को माने यहाँ। हाँ। लेकिन हमारे साथे चीटिंग करती हैं, उनके पास चार पाँच ठेकेदेला हाँ, आदमी वो है। हाँ। लेकिन हम कहे अबे पीछा छोड़ दे, लेकिन फोन अबे करत ही, वो कहत ही हम तोरे साथे रहो। अच्छा। हाँ, लेकिन हम उनका माने हैं दिल से, चाहे दुनिया लूट जाए, लेकिन सब कुछ देत रहे। आखिर प्यार भा कैसे? हम चंडीगढ़ से हमका केउ नंबर दे रहे, हमसे कहीं हम रांड यही। कहीं हम रांड यही, हमरे आगे पीछे केउ नहीं। हाँ। ओकरे बाद उनके ससुरो रांड यहाँ, और रांड ना रही। हाँ। पहुँचो उनके आदमी रहा लगे, लेकिन हाँ। तब वो हम कहे कि चला ठीक है, जौन बात ठीक है। हाँ। हाँ। पहुँचे पता चला चार पाँच ठिकादेला। रहेन हम कहे तबो हम पूरे जिंदगी के साथी भए। हाँ। हम कहे हम इनका खर्चा पूरी करब। हाँ। कहे हम तोका जब तक है आउब नहीं लिया चलब साथे रखब। अच्छा। ओकरे बाद तबो हमरे साथे चीटिंग करती यहाँ। हाँ। अब कहत यहाँ हम मौका पाउब तब आउब, हमका तो ई ना बताए रहू चंडीगढ़ में कि जब मौका पाउब तब आउब। तो 22 हजारवा केथा बिना मांगे रहे, कुछ घर दुआर बनवावे के रहा? सब ऐसे देत चला गए, हियाँ प्रॉब्लम है, हुआँ प्रॉब्लम है, लड़का बीमार है, हाथ टूट है, काव है, सबका खर्चा देत चला गए, जब जब मांगी, जब जब पैसा देत चला गए। हाँ। आपके कितनी उम्र होए लगभग? हमारा कम से कम नहीं तो 45 साल। 45 साल। हाँ। तो पहले आपके एको बियाह भा रहा कि नाहीं भा रहा? भा रहा ने एक औरत, मतलब आज खत्म होइ गई, एक साल होइ गया। अच्छा। हाँ। ओकरे पहले बियाह भा रहा आपके कि नाहीं? ओकरे पहले एक भा रहा, लेकिन वो है बहुत पहले खत्म होइ गई रही। अच्छा। अब तिसरका बियाह करवइया? तिसरका करब भइये, जो हमरे साथे जुड़ी हाँ। हाँ। पैसा कौड़ी देत ही, सब कुछ दे ही, पूरी जिंदगी को देत ही, सब कुछ मालिक नहीं यहाँ। हाँ। हाँ। जौने के लावे कहा था मालिक उहे है। हाँ, उहे, उन्हीं सब कुछ देबे करब हम। हाँ। उन्हीं रहिए, उन्हीं सब कुछ देत ही। लेकिन पहले घर दुआर जिन लिख्या, जब तोहरे घरे आए के रहे लागे तब लिख्या कि कैसे पहले मालिक बनाई देहा? कहो। मालिक हम बनाए चुका ही, हमरे साथे चीटिंग करे ना दे, कौन ना ले, ना ले कोनो नहीं, सुन। लेकिन हम अपन दे चुका। हाँ, हाँ, बाबा भाई, आप बतावा। सुन ककवा, ओका एक पैसा नहीं दे मातर को, ठीक है? वो ओसी डायरेक्ट बात करे हाँ। कि हमारे इतनी रुपये खाए लेत है। हाँ। जौन आटे हमका एको एक दिन आए, ओका 20 हजार नगद दीन, अपन मोबाइल दे दीन। का करूँ हमारे साथ में? सिर्फ एक दिन आए बरे, हमका दिखावे बरे आए रहो। भाई, आवे तो रहा है, तब तो खर्चा बर्चा दे में अच्छा लागे। अबे काल्हो गए 150 दे के आए, ओकरे बाद ऐसी कौन सी बात है? देखा, ई प्रेम दीवानगी या। ना, सुन ककवा, ऐसी प्रेम दीवानगी कोई नहीं है। ते अपने हिसाब से काम कर, हमार बात सुन, ठीक है? तो अपने हिसाब से अब ओका बताए दे कि अब हम पैसा नहीं देंगे, हम इतना पैसा कौड़ी दे चुके, अब जो है इसके बाद पैसा नहीं देंगे, या तो आज आ जा तू, नहीं तो हम पैसा नहीं देंगे। क्या कह रहे हो तुम, आ जाएगी हो? आज को तो बोली है, आने को। आने को बोली है, आएगी, तुमको विश्वास है? हाँ, फोन तो अभी हो रहा था, अभी फोन बात हुई नहीं। नहीं तो विश्वास है कि आएगी कि नहीं आएगी? आएगी तो आएगी, नहीं हमको कोई मतलब भी नहीं रहेगी। आज ना आए, भियान आए, परव आए, कभो तो आए। आए कैसे ना? फोन नंबर हवा आए। नहीं तो वो बार बार फोन क्यों करती है तुम्हारे पास? हाँ, कई बार फोन आए, चार कल भी फोन किया। हाँ, हम गए थे लकड़ी लादने, उसके बाद गए आप 150-200 दे के चले आए। अच्छा, एक चीज बताओ लाला जाऊ कि मान लिया अगर ओका, तोहका उ कहा है, तोहार प्रेमिका कि हमका एक ही गाना सुनावता हम आऊ प्रेम वाला, कौनो गाना सुन, का गाना सुनउबे ओका? गाना तो सुनाई नहीं। कह दे। कौन गाना सुनउबे, उहे जाने चाहत है। सहते रहें जिनके जुल्मों से। का कहबे कि जब कहे कि गाना सुनावा तबे हम आउब, तो कौनो ऐसा गाना कि ओका मजा आई जाए। हम तो गाना गाइन देब। कौन गाना गाउबे? गाई? हाँ, हाँ, गावा ना, पूछत तो है। हंस के सहते रहे आहा हा। जिनके जुल्मो सितम, आहा हा। नाम उसने मेरा बेवफा रख दिया। आहा हा। हंस के सहते रहे जिनके आहा हा। जुल्मो सितम, आहा। नाम उसने मेरा बेवफा रख दिया। वफा रख दिया। बहुत बड़ा दर्द है यार गाना में तोहरे। हाँ, ये है, ओका दिल से मानित है। हाँ। दिल से मानित है और जानित है। अगर कोनो दिन, गाना हम एक दिन बोल दी, हाँ। हम कहे कमरा बंद करके फांसी लगावे जात रहे। हाँ। अब फांसी लगाए लेब, एकरे नाम पर हम फांसी लगाए लेब। हाँ। अगर ये बोल दे कि आज मर गया ना, तो कमरा बंद करके फांसी लगाए के मर गया, सवेरे पता लगे कि लाल जी खत्म हो गए। का कहत रहे आप? मैं यही बोलना चाहते हैं कि ये जो है हमारे लाला जी काका के वो जो है, उपलक्ष्य में ये गाना हम बोलने चाहते हैं। हाँ, बोल दीजिए। हर की दूर नहीं जा सकती मैं तुझसे, आहा। पास कभी ना आऊंगी। आय हाय। रहूंगी मैं नजरों के सामने, फिर भी नजर ना आऊंगी। आय हाय। फिर भी नजर ना आऊंगी। आय हाय। सागर से भी गहरा तुमसे प्यार किया है मैंने। आय हाय। जीवन भर संग रहने का इकरार किया है मैंने। तोड़ के आजा आय हाय। बंधन सारे, तोड़ के आजा बंधन सारे, रस्में कभी ना भुलाऊंगी। दूर नहीं जा सकती मैं तुझसे, पास कभी ना आऊंगी, पास कभी का कहत हा आप? ना। कुछ कहा चाहत है? हाँ, कहा। तनी चले दे, हाँ। हाँ। हम उनके विषय में कहा चाहत है। हाँ। एक गाना तनी बोले रही, एक कली। हाँ, हाँ, कैसे? ओ साथी रे, आहा। तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना। मैं यही चाहता हूँ कि उसके बिना मैं जी भी नहीं सकता। बहुत बहुत धन्यवाद लाला काका।